जल्दी सुंघाओ दीदी। पहले पकड़े। अरे। काम कइ दी दीदी, हले जल्दी लगावा, बने उठ जाइए। तैयार कर जल्दी जल्दी। वाह जीजा, बड़ा नीक लागत है। हटाओ, दी लगाओ बिट्टी, हे लगाओ। हे कजरा लगाई दा जल्दी। बस कर। बिटिया, ए बिटिया, कहाँ गइन? हाँ बाबू। का करत हउ घरा में? कुछ ना, काम करत रहे। काम करत हउ? हे देखा ना, बजारे गए रहे, सब्जी ले आई, मीठा उठा बा। केस मीठा बाबू? तोहरे दीदी और जीजे आवत हैं आज। सही में? हाँ, फोन करे आवत हैं, हम कह ले ले सामान बजार से कुल लेके आई, हम कुल सामान बा, खूब बढ़िया बढ़िया बने को खिया दे जा, बढ़िया से पानी पिया दे जा, ठीक ना? ठीक बाबू। हाँ, हम जात ही। ठीक जा। आवई तो खूब बढ़िया सेवा करत जा। ठीक बा, सेवा में कमी ना होए। शादी के बाद पहली बार अउतो हुए हैं। ठीक बा। जानत हू बिट्टी, दीदी जीजा बड़े दिन बाद आवत हैं और जानत हू, ओहे तेलवाई के मिले रहे ना, अगर अबकी दाईं अइहीं ना, ओकर खूब बढ़िया से खेती बाड़ी किहूँ। बक दीदी, पागल हो का? खेती बाड़ी थोड़न बोल जात है, खातिरदारी कई जाए। अरे उहे जौने भी भवा, और जानत हू उनका लिपस्टिक काजर खूब बढ़िया से लगाए दू, रंग वंग दू उनका। ठीक बा दीदी। हाँ, और जानत हू, जौन जूता चोरवाई ना, जौन 5000 मांगे ना, अबके 10,000 मांगा जाए। हाँ, तो आधा बाँट लेवे जाए ना। आधा पाँच तू मांगू ना। हे दीदी, तब सब्जिया में ना ढेर के नमक उमक डाल देवा जाए, पनिया में उ मिलाई देवा जाए। हाँ, वो तो मिलाई दे जाए। और जानत हू, जी से अगर कोनो भी मजाक करबू ना, बुरा ना मानिहैं, कुछ भी बोल देता है। ठीक हो दीदी, तब तो हम ढेर के नमक वो डाल देबे। हाँ, ठीक बा, चलो, चलो, बना जाए खाना। चलो, चलो, जल्दी बना लेवा जाए। अरे निकरबू, काव करत बाटू भीतर आई? इतना घामे में खड़ा बाटे है, चलई बाटे है, नैहरे तो सजत हईन, का जनी काव करत हईन। अरे लिपस्टिक ये लगाई ले थोड़ा। लिपस्टिक ये लगाई ले थोड़ा, वहाँ जाए जवन है, केका देखाबू भैया के अपने? उल्टा सीधा बोला जिन, बताए देता ही। तैयार ना होई, फोरियन के नहीं वैसे चली, ताकि ये हमरे ससुर के बुराई करई। अरे कौनो यार वार होइहैं नैहरे के, ओका देखाबू? अरे जब देखा तब दिमाग के उल्टा सीधा चलत रहत है। यार यार होते ना, तो हम शादी कैले है, वो तो का ना तोहरे लाइन ना आई। अरे लाइन आए तो एक तो पहली बार चलत बाटी, समय से ना चले के, एक दुपहरी टनकत बाटे, मैं पैदले हुई जब दाबब ना तब सही चलबू तू, नसी ढिलाई जाए। तो का करे पैदल लिए के चलबा? पैदल। और वहाँ ना चले, जौने जगह घर बनवाए हैं ससुर कहीं हाईवे से कम 5 किलोमीटर पैदल चला, ना वहाँ कौनो गाड़ी साधन, ना कुछ साधन, उल्टा सीधा घर बनवाए ले हैं। नदी गाड़ू, दूसरे के जगह जमीनी घर दुआर बनत है, अपने जगह जमीनी बनत है, हाईवे वो बने? चला ठीक बाटे, बकवास जिन करावा। सजाता है, आवा। को तोरे कुछ समझ में आवत बा? दुइ ठे नंद होई हैं सियान, ओनहु से बियाह शादी करे बा, तू तो यही खटिया पाई जाबा खाए के ना, रात दिन तोड़त रहबा। मतलब आज नाय कमात है, तोहका बड़ा दिक्कत होत बाटे, और जौन पहले कमाए कमाए गाजर है वो। यार एकदम बुढ़ाऊ त ना आ गए है, तू कमाए लायक नाय है। अरे कम से कम बाबू के देख लेता, कितनी उम्र होई गई बाई। बिटियन के बारे में सोचत रहत हिनके। अरे हम नाय कमाई खिया है, वहरिये जौन कमाई के दे ओकर अपने नैहरे पहुँचाऊ है। हे भौजी, हे भौजी, दीदी जीजा आवत हैं। दीदी जीजा आवत हैं? और जानत हो भौजी, खाना ना बनाए लिए है, बस उनकर इंतजार बा कब आवई। हाँ। तब बिट्टी खाना वाना बनाए लिहू? हाँ भौजी, खाना ना बनाए लिए। का का बनाऊ? पनीर, चावल, पूड़ी, कुल जौन बा तौन बनाए है। हे भौजी बताई, कौनो जुगाड़ बताओ, जौन जीजा के साथ हमले मजाक करी और जान न पाओ, गुस्सा उस्साए ना। अरे बेटी, हमरे लगे बहुत अच्छा जुगाड़ बाटे। सही में? हाँ, शीशी में हम ना एक ठे दवाई धरे है ना, ओका सुंघाए देत जात जाबू, तो 5 मिनट उनके होश ना रहे, जितना हंसी मजाक करत बने ना, कुल कई लेत जात। अच्छा भौजी, जान न पइहें? नाही, रिच्चो न जान पइहें बिट्टी। अरे हे, हे, ई तोन्ने कौन नौटंकी फाने बाटा? एन्ने पगलान है, तहु पगलान है। चुप रह, हमार जीजा हैं तो मजाक तो कइ सकित है। देखा भौजी, ये भैया गुस्सात हैं। अरे इनका गुस्सा दा बिट्टी, एहू ससुररिया में गए रहने के, जब हमरे बहिनियन से हंसी मजाक करत रहे, अपन ना देखत है तू। हाँ, जैसे तहार बहिन हमका ले जाके गढ़े में लोटाए रहिन ना, वैसे करवइया हो का तोहरे से? जैसे तू मजा लिए रहा, वैसे महू सब मजा लेब ना। हैं तो तोहरे बहिनियन। देखा जौन किया हिसाब से किया, ठीक बा, जइहे उन्हों खराब ना लागे। ठीक बाटे। ना, हम तो सड़ुआइन, हम तो मजाक तो करबे करब। वही रहा, जब गा रहे ना, तो वो चोटस नहवाए दे रहे हमका। अरे, ज्यादा छोट सड़ुआइन है न उनके, जवन जितना हंसी मजाक करत बन कई लेंही। सुना भौजी, वो तेलवाई जीजा आए रहे हैं, इतना दिन बाद तो मजाक न करी। हाँ बेटी, हम समझत है, हम समझत है। हे भौजी, हे, हम जूतो चोराई ले फिर से। चोराई लहू, दिहू जिन अपने। अब की हम 10,000 मांगब। और जान तो भौजी, ऐसन मजाक करना चाहिए, दोबारा जीजा याद करी है वो। ठीक बा। चला। चला, चला, दे दे। बाबू, बाबू कहाँ बाटा? हम आइ गए। आइयो हो, देखा सब तो आइ गए बड़ा। पालागी बाबू। खुश रहा, बहुत घामे में चलत गए। पालागी। अरे, खुश रहा। का बताई बाबू, ये पैदरे खिंचाए हा। पैदरे? हाँ, और कहे शर्ट वर्ट पहन लिया ना, शर्ट ना पहने, जैकेट पहिर के आइन गर्मियों में। गर्मियों में ठीक बा, कम घमो, इनके कम लाग हो का पहन मोटवार तो और का, ससुरारी जानता हूँ, बढ़िया से जाए के चाही। बाबू जानता है, इनका का फुल शर्ट पहने, शर्ट ना पहने और करिया हो जाते हैं घामे में। ऐसन करा बेटी, जा अंदर, जा अंदर, हाँ, जा घर में जा। का बिट्टी, ए बिट्टी, ए, आइ गए तोर जीजा, लाओ पानी वानी पियाओ। इन्हें बता रहे कहाँ गए हम। अरे जीजा, पालागी। पालागी जीजा। खुश रहा जा दोनों सड़ुआइन। जीजा तोहका खातिर स्पेशल गुड़ लइके आए हैं। हाँ। ला पानी। ला। जीजी के पानी लाए है, पी ले। तू यहीं पानी नहीं पिए, हम जाते ही आराम करें, हाँ? ठीक बाटे, जा आराम करा। हाँ, ठीक, हम जाते ही आराम करें। हाँ। जानत जीजा, हे जीजा। हाँ, सड़ुआइन। तू तो बड़ा हैंडसम लागत हा। सड़ुआइन बस तोहे से खातिर सज के आई यही है, बढ़िया से हमका कोट पहिन ले और जौन है बढ़िया से कुल चीज पहिन ले, तो सब जौन देखा निक लागी हम। हाँ, हम तो इंतजार करत रहे, हम सब तैयार भई, हमार जीजा आवत है ना। तो ओका से वही देखे रहे तेलवाई की जब बियाहे का आए रहे, तब से आज देखत आ गई, तो सब मजे बाढ़ू गए, मजे गोराऊ गई, हाथ गऊ है। हाँ, जीजा तू तो बड़ा हैंडसम हो जाता है। जीजा जानते हैं? हाँ, सड़ुआइन। तोहका खातिर ना पनीर वनीर बने है, पूड़ी उड़ी, तब तक तू आराम करा। अबे तब खाना जुड़ाई जाए, तब तोहका हम दे दे, तू खाए ले। हाँ। हाँ, ठीक बाटे, जा तू सब लेके आओ, हम अबे आराम कर लेते ही ना। ठीक बा जीजा, तू आराम करा, ठीक बा, हाँ, जात है। जा, जा। हे भौजी। का बिट्टी? दवाई यही है क्या? इहे दवाइया है क्या? कब्बे से लेके हम लखत है तोहे से के। जानत हो भौजी, जीजा सोई गए, दवाई दा। हाँ, ले जा। ठीक बा, हम जाते हैं। कैसे सुंघावे के बा ना? हाँ, वैसे सुंघाई देत जाया। ठीक बा। हाँ। अब बिट्टी जल्दी जल्दी आओ। सोई गए हैं। जल्दी सुंघाओ दीदी। अरे। काम करी थी दीदी, हले जल्दी लगावा, बने से उठ जाइए। तैयार कर जल्दी जल्दी। वाह, जीजा बड़ा नीक लागत है। हटाओ, दी लगा बिट्टी, ही लगाओ। ये कजरा लगाई दा। कितना नीक लागत है जीजा। ये भी देखा, सही बा ना? ऐसी लगाई जात है। हमें हे दीदी, जल्दी करा। वाह। जल्दी चल, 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 भाग, चल, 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 चल। हे देख बिट्टी, हे बानर। हे, हे वा फूफा बानर, हे वा फूफा बानर, हे वा फूफा बानर, हे वा फूफा बानर, हे वा फूफा बानर। करे कहाँ बा बानर? हाँ? फूफा, तू ही तो बानर बना हा, हाँ? कहाँ बानर बना है रे? हे देखा। अरे, कवन हमरे लगाए रे कुल? हम का जानी? तूने लगाई है? हमसे ना लगाए, मारब मैं उल्टी जाबा। हमें लागत है सड़ुआइन लोगे लगाई ही ने। और का? वो सब कहाँ गइन लगाए के? पता न कहाँ गइन। इनका से हमेशा मजाक करत रहत हैं, तेलवाई कितना लगाए रहे, आज फिर लगाए दे हैं हमें। तू तो सही में एकदम बानर लागत हा। हट, हम जाए धोई ले, ना तो वहाँ जे देखी कहीं बेइज्जती होई जाए हमार। हट तो हट। का हो जीजे? का हो? अरे कहाँ से आवत है यार तू? कतौ से नाहीं आवत है, तोहरे घरे से तो आवत ही है। हम्मे लागत भट्ठा में हिल गया तू। भट्ठा में ना यार, तोहरे जवन बहिनी लोग बाटिन दू जनी, देखा था कौन कलाकारी के हाथ गई नहीं। अच्छा, ओसो करे इनका? तब यार उनका से बुलाउते रही, डटता यार। अरे एकदम लमकुड़ुआ बानर से लागत है लेकिन तू। वैसे पेंटिंग दे हाथ गई नहीं। हाँ यार, जानता है, बढ़िया लेकिन लागत है। अरे यार भाई यार, काहे मजाक करत बाटे, उनका से बुलाओ रही, डांटा। बिट्टी यहाँ आओ तो। इनका सब बताई थे हम, जानता है? हाँ भैया, अरे जीजा, बड़ा बहुत नीक गजब लागत है। कहाँ गए रहे हैं? भट्ठम गए रहे का? देखा कैसे बहकावत है, तू सब लगाए लगाए कलाकारी करत हाथ गऊ है। अच्छा, ई बतावा जीजा, हम तो गए रहे खाना परसई, तू तो सोवत रहा। अगर हम सब लगाए होइत, पता न चलत। पता न चलत, हम ये कान के हम सोई गए, हम लगाए देत गऊ है। हम सब ना लगाए, इल्जाम जिन लगावा। सही में ना लगाओ तू सब? और को झूठी का इल्जाम लगावत हा? तब के लगाए समझे? अब पता नहीं कहाँ से तेलवाई कराए के आए हैं, दोबारा हमले के इल्जाम लगावत है। तेलवाई ना कराए क्या? यही देखा यार, सही साय रह जाना। और एक बाद ये सब कलाकारी के याद गए सब। नहीं भैया, हम सब ना करे हैं। आ देखा नहीं आओ तो सुबह। जा मुँह धोल ठीक से, जानता है? का लखत है, जा मुँह धोवा। हाँ, जात ही तो धोवे। दूसर को मजाक करे, हमार सब नाम लगावत है ने। ठीक बाटे है। हाँ। अगर तू सब आई गयो खाँचे में बच्चा ना, फिर देखा जब जौन मार मारब ना, सही हो जात जाबो। पहले सुना, पहले जौन तहार शकल भौरे, जब ले में शकल धोई के आवत है हमारे सब लिए, जा। हम सब बेइज्जती करावत है, झूठा इल्जाम लगाई के। जा, चल अंदर। हे भौजी। का बिट्टी? बताई ना यार, जौन तू दवाई दी ना, बड़ा जल्दी असर करे। अरे बिट्टी, वो बहुत जल्दी काम के दवाई बाटे। हाँ। और का? और जानत हूँ, जौन उनकर रंग होंगे ना, जैसे देखे में बानर लागत रहे, सही बता रही भौजी। हाँ। हाँ, मजा आ गई। चला, अब पाई गया बल भी है ना। हाँ। चला, ठीक बाटे। हे, हे, ई कवन कमी तोहरे से केहे बाटा? का कह दिया उनका, जाके नलकूप नहात हैं, हाथ मुँह धोवत हैं लोग। ना भाई, ये कुछ नहीं करे, उ खाना जैसे निकाले रहे ना, गहन मुँह धोवई हुई दे। यार, काहे तू हरदम डांटत रहत है बिट्टी लोग के, हाँ? जैसे तोहरे से करतब बना, अगर बाबू जान लेंगे ना, एकदम बिगड़ जाए, खिलाफ हो जाएंगे। अच्छा, ये बताओ भैया, जीजा ना मजा तब कैसे मजाक करई? अरे, तो मजाक लिमिट में कही जात ना, ऐसन कौन मजाक कही थी, जाके मैं नहात धोत है। अरे, रोज आवत हन हमरे घरे का? क्या हियाँ का चाइन की नहात गया? हे बाबू, कुछ ना, कौनो बात ना रहा है के, उहे कहना से बिट्टी जीजा खाना निकालत रहिन है के। तबई खाए ना आयो? अरे, वो सोई गए हैं के, उहे खाना निकाले हैं ना, बावत हैं जीजू खाना खाई। कहाँ गए नो? मुँह धोवैया मुँह धोवा गए हैं। अच्छा, हाँ, सो रहा है, मुँह धोई तबई खाई। हाँ। हाँ। हाँ, तुमका खियावा बढ़िया से। ठीक बाबू, तू जा, हाँ, हम सब दे दे खाना। अरे बाबू, जब से आ हैं जीजा ना, खातिर भाव में दोनों जने लपटियान हैं। नहीं, नहीं, सेवा खूब बढ़िया से करा भाई, अब ससुरारी आई हैं, सेवा और का? चाही। आए, एक नोखे जीजा है ना, सेवा पानी ना करा। हाँ, ठीक, सेवा करा, हम जात ही आराम करे। ठीक है बाबू, भेज दे जीजा के। कायदे से खातिरदारी करे, कौनो कमी ना हो, ठीक बा? कमी कौनो ना हो, जा भैया तू। हाँ, ठीक बा। तोसे ज्यादा इज्जत करी हमार नंदिया, जाना? मजा आई भौजी। आह, सढ़ुआइन लोगे जवान पनीर बनाए रहिन जैसे अमृत, ऐसन पनीर हम कभऊ खाएन ना यही है। इनके साथ हाथ में जैसे जादू बाटे है। मजा आई गया। अब भाई खाए ले बाटे है, चलिए फिर आराम कर लिए एक दाईं। आह। एक जनी हरदम घूमत टहरत रही, तास जुआ खेलत रही, और दू ठे नंद हइन, उन्हों से अपन घूमत टहर मस्त रहत हे। भौजी, हे भौजी। का है बिट्टी? जानत भौजी, हमार जीजा ना फिर मजाक करे मन कहत है। अरे बिट्टी, तोहरे भैया ना बिगड़े लागत हैं। जा भौजी, इधर जे थोड़न जीजा आवत हैं। हाँ, सही कहत हौ। और जान तो बिट्टी। बार बार ऐसे मौका ना मिले ना भौजी। हाँ, ये तो है ही है। चला, ऐसन मजाक कइ जाए ना, जे ये नंदोई जिंदगी भर ख्याल करें। हे भौजी, कौन मजाक करबू अब की? अरे, तोहरे से काहे टेंशन ले हो? चला, हम बतावत हई। सही में? और का? तू रहबू का साथ बा? हाँ, चला, हमहू तब तो बहुत मजा आई। हाँ। तो चला। चला। अरे बिट्टी, आवत जा। ए भौजी। हाँ। भौजी, मुड़ो पकड़ तो। अरे दवाई लगाई, सुंघावा जल्दी, नहीं तो अब आ जइहें तोहरे भैया ना, डटबो करही। कस के दाबा। अरे ज्यादा कस दाबू जिंद है, बस करा। काम कई दे दवाई, और उठावत जा। फटाफट ब्लाउज व्लाउज पहिराई, जेके जिंदगी भर ख्याल करे। बहुत भारी है भौजी तो। अरे बहिनी हो, नजरावत जिन जात जा, जवन करत जात हो, उहे बहुत बाटे। दीदी जानू? जान जाइए ना, हमले गरियाइबो करी है। के? दीदी का कही है? पहिरावा जल्दी। पहिरावा जल्दी जल्दी। जहिया फिर आवे के नाव ना लेंगे। तो मैं जाता ही नहीं भैया। मोट के हैं। तहरे गादन हो जाए। अरे हरामजादा हो, हरदम कहे तक हाथे नजरावा जिन। पहिरावा फटाफट। ये बटन टन ना बंद हो, इतना मोट के हैं भाई। अरे, शेष। अरे बटनिया रहे तो बंद करे के, आवा है गोड़ा एक जन पकड़त जा। ये पकड़ दीदी, पहनाओ जल्दी जल्दी। जीजो कहिए ना, हमार सराह जीजो बहुत उ बाटे। उठावा। पहिरावा। फाट गया। अरे रहाई दे तू, पहिरावा कैसे? पहिरावा, पहिरावा। अरे डोरी के हार के? अरे तो हम लोग ज्यादा ही नहीं आए। चला, अब अब्बे आज ना बाबू पता पाई जइहें, तोहरे भैया चार बात देइहें। अब ऐसे हम अपन नाम बता दी ना, तो हम ऐसन ना, ऐसन ना, जहिया मालूम पड़े ना पावे, एकर डोरिया का जन कहाँ ऐसे बांध देत है ये का हम? बटनिया ना बंद होत हाँ, बांध दा, बांध दा। लेकिन देखा बिट्टी लोग, दोनों जनी के तोहार भैया वैसे जानत हन के, जानत हऊ? हमार नाम जिन ले जात जाया। ठीक हो भौजी, ना हाँ, भौजी, तोहार नाम ना लेबै। हमार नाम लेहा जिन। तब चला, ऐसे से हटत जा। चला, ठीक बा। भौजी, का? ना लगाइबू, ओठलली लगाई दे। नाही बिट्टी, धाय धाय जिन तंग करत जाए, एतने, एतने कई उठा बा, उहे बहुत बात। चला तो भागा बे, हाँ, चला। देख ले क्यों। अरे, ऑर्केस्ट्रा है का हमरे खिया? हेवा नचनिया वाला री बे। अरे फूफा नचनिया, फूफा नचनिया, फूफा नचनिया, फूफा नचनिया। कैसे तो हल्ला मचाए रे? हाँ, सोवे नाहीं देता ही है। हल्ला न मचाओ। का भा? नचनिया बना है तू तो। अरे, हम्मे के साया ब्लाउज पहिनाए देहेस? हमका का पता? तोने पहिनाई है? हमसे नाहीं पहिनाए, ज्यादा बोला जिन। ए दुनो सढ़ुआइने पहिनाए ही नहीं। अब हम बाबू का आज पक्का बताइ देब, वो दिन नाहीं बताए ना, अब्बे बतावत ही बाबू के। अब तो नचनिया कहा तो हम्मे देखा उल्टा सीधा पहिनाए देहेन हमरे। अरे साया पहिने हन, फूफा नचनिया बन गए ना रे, फूफा नचनिया, फूफा नचनिया, फूफा नचनिया, फूफा। हट जा। जा, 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 जा। पता ना उन्हन खियाइन कि ना उनका खाना वाना, वैसे सोवाइन, पता ही ना लागत, अबे तक देखाइन परन कहाँ हैं। ससुर जी! का, ई का हो? ई का हाय हो? बिटिया पाले हा, शैतान पाले हा, तू एका बतावा। ई का पहिने हम बड़े फेर महीना, केतो नाचे जाता है का? अरे नाचे जाता ही संपाता बाटा है, बतावत है, बिटिया लोग एका पहिनावत हन ब्लाउज, एकरे पहले मुँहे में लाली लिपस्टिक काजरौटा कुल लगाए देहिन ही। अरे तू इतना बेहोश हो सोबा, तोहे के कुल पहिरा दे, जगबो नाई की है। अरे तो हम सोवा ही, ये बराते में गए रहे, काल ऑर्केस्ट्रा फेस्ट्रा देखे रहे, नींद लगा बाटे, सोवत ही है। तू भाई ऑर्केस्ट्रा देखे हो, नचनिया पता नहीं है, वही तू पहिर लिहे वही कि नहीं आई। हम कहा तो ई कौनो निक लागत बतावा, साया ब्लाउज पहिनाए नहीं भाई, अच्छा लागत बाटे है। तू देखा पहिरावत। हम जानत ही उन्हें से सढ़ुआइन, उन्हें से मजाक कर सकत ही। रुका, हम बोला के पूछत ही। पूछा उनके से बिगड़ा। ए बेटे, यहाँ कुल मिली तो। आवत है बाबू। का है बाबू? हे इनका देख अपने जीजा के। ई का करे है जीजा तू? ई का करे है जीजा, जैसे जानता ही नहीं हाथ का है। ई का पहिने है यार? ओहो नंदोई, तू ई कवन हाल कइ के आ है यार? देखत हा, देखा कैसे गेगलाई करत है ने सब। नाही, ये सब केहू दिन बतौतिन ना। इनका दुनिया कलाकारी यहाँ है, दोनों मिलिक देखत हा, शकल देखा पहले, शकल देख लेना दोनों शकल मिलिक। का मुँह पे लिखे? नंदियन के इल्जाम जिन लगावा जाना, हमार नंदी कुल ना कर। अबे हम सब रच्चो मजाको ना करे यही। नाही। हाँ। तू हरदम इल्जाम लगावत है हम लोग के ऊपर। अरे, दूल्हे होई गया। तो आस है, तू सब ना नागिन हऊ है। तो आस है, शकलियो से जनाता है ये। कैसे लागत है ना? कैसे लागत कैसन है? लागत है का, जैसे ऑर्केस्ट्रा में जाता है। तू नाचे जात है का? हम यहीं तोहरे यहीं न रुकब। हम बताई बात सफा, हम जाब अच्छा, घरे। नाचे देर होत का, जा नाची आवा। अच्छा हे नंदोई, जाए दा, बुरा जिन माना जाना, लेकिन इनके सब के करतूती ना है के पहिरावे के। तो कह, हाँ, भूत आई पहिना दे, सब में सो रे, भूत आई पहिना दे। हाँ, भूत आई पहिना सा। देखत पहले हा? ई बताओ जीजा, ई केकर लइका आए है तू ई दोनों? तो तोहरे से खोए। तुम सही से बताओ, कहाँ गए रहे? हमार शादी बियाह में साया ब्लाउज पहिने? अरे तोहरे दीदी खोए, तोहरे भौजी खोए। हाँ, तो का दीदी के घर से लेके आइन का साया ब्लाउज? तो तोहरे भौजी खोए। हाँ नंदोई, पेटीकोटवा हमार है के ब्लाउजो हमरे है। तब तू पहिनाऊ है? हम पहिराए ना है, नहीं सब दोनों जन करतूत है। का भौजी फंसावा था, बोले का तुम्हार रहबे नहीं भाई, का तुम हमार है? नाही बिट्टी, तोहरे से करतूत है, हमरे है कपड़ा। नाही भौजी, झूठे इल्जाम जिन लगावा जानू। देखत हा बाबू, जब ये बतावत है, एकर मतलब ये सब पहिनाए हत गए हैं। हाँ, पहिनाए है। मार जीजा तो मजाक तो कह सकी हम। देख। हाँ। एमे कौन ठकुरई भाई? अरे एमे मजाक कौन करे जरूरत बाटे है? नाही, मजाक जा देखा, सढ़ुआइन कह सकत है। अरे सढ़ुआइन है तो साया ब्लाउज पहिनाए दे। अरे का भत पहिराए दी? ज्यादा बुरा जिन माना, चला निकार द, निकार द, केहू देखे ना। निकारब ना, हम ऐसे पहिन के जाब, जे देखी तहाँ से बेइज्जती होए। बेइज्जती ना, तोहार बेइज्जती कहीं बस कर नाचे जाता है लागत है। जौनिक जावा सब कहीं नचनियो जात बा, कहाँ नाच होए? घूमब हम, तोहरे गाँव वाले देखिए, बताए देबे, उनके घर हम ऐसे पहिनाए ने। अरे नंदोई हो, उनके सब लड़के हैं, तो का तू लड़के हो जात है का? तोहरा ना तो मेहरारू हमार बोलाओ, हम जाते घरे ले आई के। अरे जीजा, इतने बड़े बेइज्जती जिन करावा। जाइए, तू जा, दीदी ना जाइए। काहे ना जाइए, उनको बुलावा। ओ ना जाइए। बुलाओ उनका। बुलाओ, पूछ जाए, लिया जाए, हल्ला मचाए हैं। ए दीदी, आवा देखा पहले कौन नाटक करे हैं ने। का हुआ रे, किस तो ना चिल्लाता हूँ? देखो, ए, देखो, देखा, सजा बजा हन, जात हन। ये कौन ढांचा बदल ली ना, बतावा? क्या कौन ढांचा बदल ली ना, बतावा? जवन तहार दोस्त बहनिया हिन, डाइनिया ने नहन। हे डाइन तो बनाए जिन, बताए दे, पहले अपन शकल देखा, डाइना लागत है तू। अरे हे दीदी, ज्यादा बुरा जिन माना और तू कुछ बोला जिन। एक काम करे, तू चला घरे। ना, ये ना जाइए। घरे चली? ऐसे चली? अबे सब पहिनाए साया ब्लाउज बतावे निक लागत बाटे है, मजाक करत है ये सब। अरे जीजा, तू बहुत अच्छा लागत है ऐसे। सही में जीजा, बहुत अच्छा लागत है। के पहिनाए से? यही से पहिनाए, पूछतू ना है। तो पहिने होबा, हमरे बहनी के ऊपर इल्जाम जिन लगावा, जाना? ठीक बाटे, हम जात है, बेइज्जती करावत है तहार, हम जात है, अरे, तू ही ना आवा। 10,000 को नाती जावा, जे देखे तो हंसे तोहरे ऊपर। हंसाई दे, हंसाई दे, हम जात है। ए जीजा, बेइज्जती जिन करा। जाए, जाए, जाए दे। तोरे साइकिल आज शरम बाटे, वैसे पगलटवा के नहीं जात आहे साया ब्लाउज पहिन के, जे देखे का कहे? अच्छा दीदी, इतना दिन बाद आ रहे हैं तो मजाक न करी? मजाक कैसे करी जात है? हाँ, तो बताओ कैसे करी? बतावा। खाई सभी ब्लाउज पहिनाए है। तू सब लड़ा ना, बहुत कइ दियो इतना मजाक, गुस्सा गए हैं घामे में। हम जाते आराम करे। तू सब एकदम मारे हाथ को ना रखा, तू मजाक कइ के। अरे बाबू, तू ना जानत, अब जे देखे का भिखारी हैं। भिखारी हो चाहे जौन हो, कहा तई निकाल गया तब कहा नहीं उतना उनकर दिमाग ना निकाल उकाल देई। तो गुस्सा में जाता है ना। हाँ। तो जाए दे, गुस्सा में नहीं हंसबे करे, जाए दे। अच्छा दीदी, जाए तो लड़का हैं, बिगड़ा जिन जानू, गएन तो गएन। उहो के दिमागवा ना काम करत बाटई। वैसे बात बन कि नहीं जात। दीदी हो, रुका देखी जीजा कहाँ गए, जाई देखी आई। हाँ, जा देखियो बहनी, किसान निकारिन दे। ठीक बा, हम सब जात हई। जा, जा, ठीक, चल। ठीक हो यार। इनके साथ घरे ना हम कभऊ ना। अब बतावा, दमादे के साथ ऐसे किहा जात है, और जीजा इनका रही है पहिनावत है साया ब्लाउज, ऐसे ही जाब हम, पूरा गाँव वाले देखी, पूरे बेइज्जती करावे इनका सभे के हम। रुका जीजा, रुका, रुका। अरे जीजा, रुका, अरे जीजा, रुका। काऊ फिर, काऊ तू सही पर है? सही ना, सही कह दे। सही करे हाथ गऊ है? और का, जब जाते हैं निक के जा। हाँ, अब जा नाचत का अपन, जा। जा। सही होइ गया? हाँ, जा। हाँ, सही होइ गया, जा तू। No, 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 no.